आज हमार बुजुर्ग सास हमरे घरे आई, काफी बुजुर्ग ही हमरे घरे आई। हम उन्हें फट से भाई लाइन कुर्सी धरन, कुर्सी देखते ददिया सास हमार कहा थी, "ई कुर्सी टुर्सी दुलहिन हमरे हियाँ नाई चलत है।" तो हम कहेन, "अम्मा, आपके जमाना में का चलत रहा, तनी बतावा जाए।" तो कहिन, "बच्चा, हमरे लोग के जमाना में जौन चलत रहा, तोहरे लोग के जुग के मेहरारू का जाने?" तो हम कहेन, "नाई अम्मा, जौन ना जनबे तौन भाई आपसे पूछ लेबे, लेकिन बतावा जाए का का चलत रहा।" कहिन, "लियो सुनो।" हम कहेन, "हाँ।" तो आप लोग भी सुना जाए दो लाइन। का कहत रही, "झउआ गायब, नउआ गायब, रसरी के बरवैया गायब, हर गायब जुआठ गायब, हर गायब जुआठ गायब, बाबा जी के सोटा गायब, चना चबैना लैया गायब, चना चबैना लैया गायब, जोन्हरी के गुल्लैया गायब, झलुआ द्वारे नाई परत है, झलुआ द्वारे नाई परत है, कजरी फाग गवैया गायब। जब से चला ई गिद्ध भोज, जब से चला ई गिद्ध भोज, पाती के परसैया गायब। आम एक पेड़ अब नाई देखाते, आम एक पेड़ अब नाई देखाते, बगिया के रखवैया गायब। अटिया गायब, पटिया गायब, अटिया गायब, पटिया गायब, बांसे वाली खटिया गायब। जेह पर अम्मा बैठत रहनी, अरे जेह पर अम्मा बैठत